ये बड़की जिज्जी, वैसे ही चला आवा गए, मिठाइयो नाई लावा गए कि अच्छा लाओ लिहे चली। मिठाई ना, अब खटाई लेके आई। 10 जगह ही जाओ लड़िका देखे तो 10 जगह ही मिठाई ले ले जाओ। पता लागी कि महीना में अगर 20 दिन गयो लड़िका देखे तो 10,000 के मिठाइये होई है ना। सत भतरा खाती मिठाई नहीं, खटाई लेके जाओ और जहाँ जस पाई तहाँ तस कई दिया। देखो जिज्जी, घरा दुआरवा ठीक है, पक्का बना है, पतरा धरा है आगे और रंगावा पोतावा है। लड़िका चाहे जैसन हुआ जीजी, कई दियो यही, जाने। और जतने बढ़िया लड़िका देखबो, कमासुत लड़िका देखबो, उतने हनामे परी दान दहियस, जाने। और उतना है नाई, मर्दन के निकोल ना लियो। देखो जीजी, हम जवन कहित है तवन साफो साफ कहित बाटे। जानू, लड़िका देख लियो, बियाह तय कइ लियो। और भाई, हमरे उतना पहुँचान नाई, हमरे थोड़े कमात है, खर्चा दुनिया भरे का है, चार चार ठो लड़िका पढ़ैया खवैया, और ओकरे बाद बूढ़ो के दिए के रहत है, तो हम भाई उतना नाई लगाए पाई। तोहरे पाँव के हुए तो लगाओ। हे ललका जिज्जी, हमरहू नाई धरा है, जानियो कि नाई? हमहू नाई कोनो हुआ पेड़ नाई लगाए है कि हमरे झरत है रोज रुपया। हम नाई कह पाए, हमरहू बिहान के एक ठो बिटिया बाटे, जानियो? अपन नहीं बूढ़ा घरे उठाए हुए तो कर रहे हैं, बिटिया पैदा कीरा हमरे बल पर। अच्छा बुलाओ जीजी, बुलाओ, बुलाओ, देखा जाए लड़िकवा कहिया। अरे ए भैया, क्या होया हो? के हुआ भाई, कहाँ से आयो है? अरे बाबूजी, तोहरे हियाँ आयन है लड़िका देखे, एक जने बताइन है। अच्छा, अच्छा, हाँ, लड़िका तो हमरे है माता जी, बैठो, बोलाइत है। अरे हमार जिज्जी, दहिजरक पूत, बुढ़वा कहत है माता जी तू है जिज्जी, मारो दहिजरक पूत है कहिया। दखिनहा दिए हैं तो बहुत जरा है दहिजरक पूत के ऊपर। मना कहत है कि मूठा भर बुलबुली पकड़ के उखाड़ लेई, लेकिन का करी, मजबूरी है, मजबूरी है दखिनहा। अब इनसे झगड़ा कर लेई तो अब और कहूँ जाई, ढेर दान दहेज दिए के पड़े, तो कहाँ से दिया जाई? तब कह लियो दहिजरू पुतऊ चाहे जौन कह लियो, बाद में तोहार हम बताई, वही दियो बियाहवा। हाँ भैया, सुने रहे तहार लड़िकवा ई बहुत ठीक है, तो बुलावो। अच्छा ठीक है माता जी, बुलाइत है। ए भैया सुखई, कहाँ गयो? अरे दखिनहा, एकर बोलिया तो एकदम सुखे भैया नियर का है। सुखई, अरे ये सुखया, कहाँ है रे? यही के नाते तहार बियाह गमन हुअत नाई, यही के नाते नाई हुअत है। चला जाए अंदर में, चला जाए, बैठा जाए, बे उते हुई। हाँ बप्पा, आइ गयन। देखो भाई, ये हमार लड़िका हुआ है और जवन है तवन तोहरे पाँव के सामने है। हाँ, लड़िकवा तो ठीक है। अरे दखिनहा, ई लड़िकवा के गर्मियों में ठंडी लागत है का? गमछा उमछा बान्हे है पूरा। अब भाई देखो, ये हमार लड़िका हुआ है, जवन कुछ पूछबे जचबे हो, पूछ जांच लियो। बाद में ई ना रहे कि कुछ पूछे नाई या हम झूठ बोलें, जवन है तवन सामने है, देख सुन लियो। नाई, नाई, उ तो हइये है भैया, पूछब पछोरब बहुत जरूरी है। तू हमार जान लियो, हम तोहार जान ली, दोनों जने गटई जोरे क है। देखो, बढ़ी कई बतायो, कम ना बतायो। अरे बप्पा, यसे निश्चिंत रहो। अरे जिज्जी, ये बुढ़ऊ बाबा कुछ सिखावत है का? सिखावे दियो, हमरे अगवा कुछ थोड़ी ना चली। भैया, तू कई तक पढ़े हो? 18 तक पढ़े हई, 19 में गए रहन, तब फेल होई गए रहन। अरे बड़की जिज्जी, हमार भैया पढ़त रहे, 16 तक पढ़ाई हुआ था, तब 18 तक कैसे पढ़ डारे? हाँ भैया, ऐसा है तो तू 18 तक कैसे पढ़ डारे? ऐसा है माता जी ना, हमरे झुमरी तलैया में 20 तक पढ़ाई जात है। हाँ, हाँ, सही बात है भैया, सही कहत हो। होई कौनो पढ़ाई लिखाई कौनो विश्वविद्यालय से जुड़ा होई। तो भैया, ई बताओ, 18 में कौने विषय पढ़ाई जात है? माता जी, इंग्लिश पढ़ाई जात है। हरी मुरी माई, इंग्लिश सुने ना भैया, लेकिन इंग्लिश का हुए? ई पढ़ाई जात है कि जहाँ तक अंग्रेजी आवे तहाँ तक बोलो, नाहीं हिंदी बोलो, तो ये दोनों मिलाई के हमरे यहाँ पढ़ाई जात है। अच्छा, अच्छा भैया, तो तनी बोल के देखाओ, हमहू सुनी। हाँ, हाँ, I am बोलिंग अंग्रेजी, you are T ping कि नाही, you are coming to last distance हमरे घरे। अरे हमारे जीजी, अब बताओ अपने लड़िकन का इहे पढ़ावा जाई कि जे अंग्रेजी कमहू जानत होई, केहू समझ ले ई बतिया। हाँ, हाँ, दखिनहा, कम से कम आधा तो समझिन लेई, अब आधा अंदाज से अपन समझ जाई। पापा, ऐसा है, चाबी दो, ट्रेन अंदर कर दूं, पानी बरसने वाला है। अरे मोरी मैया, अरे दादा, तोहरे घरे टरियन बाटे। भस सारे, त तुम्हारे मिटाई दिए। तोका लम्मा लम्मा फेंके कहेन ना सरऊ, लेकिन इतनो लम्मा नाई फेंके कहेन ना। जीजी, हमार बात मानो, कौनो बिटिया बियाहे नाई आयु ना देखे आयु बिटिया खातिर लड़िका। ननद हुआ जिहो तिहो ना हटाओ, खाली यक्कै निशाना लगाओ कि उन्हें घर से कितना जल्दी निपकारो। बहुत पूछे ताछम ना बाझो जिज्जी, जवन लड़िका कहा अउरहा बउरहा, जवन मियर हुए, बस खाली निपटाई दियो बियाह कई के। हाँ दखिनाही, सही बात कहू। अच्छा भैया, ई बताओ तुहें चाही का? ऐसा है, हमरे बड़े लोग होई, ठीक है, तो हमें लड़की नाई, हमें लड़की की महतारी चाही। अरे मोरी माई! ई का रे सारे हरामी, ई काव किहे है? अरे बापा, तुही तो कहत रहो कि बढ़ बढ़ के बतुआयो। सारे हरामी कुत्ता, ससुर नाई का, यही के नाते तहार बियाह हुआ नाई है। देखो ले हाल, एतना देर होई के बोलाए, अबहीं आइन नाई, पता नाई कान कहाँ है, काव करत है। अरे हमार गुलब्बो, बताओ का करे हम बोलायु है? मर गई तहार गुलब्बो, मर गई, अब नाई जिंदा है। जब तहार गुलब्बो चली गई है दूसरे घरे, तब तू एक्शन लियबो, तब तू हमरे लिए दौड़बो। अरे नाही गुलब्बो, ऐसा न कहो, हम तुमसे बहुत प्यार करीत है, ऐसा न कहो, नहीं हमहू मरी जाबे। आज हमार तीनों भौजी गई हैं हमें खरती बियाह देखे। जाने वो लड़का ऐसन मियल है कि का बताई। वैसे अगर हमार बियाह कई दीन ना, तो हम फांसी लगाई लिया, मर जाब, लेकिन वही घरे जाब नहीं। हाँ, एक बात तू जान लिहो, अगर तू हमें मोहब्बत करत हो, ठीक है, तो चलो यही लागे काली माई के स्थाने पर हमसे बियाह करो, यही लागे, नहीं तो वह बौरहवा से हमार बियाह होई जाई तो तहार गुलब्बो मर जाई है, जिंदा नाई रही है। अरे धीरज धरो हमार गुलब्बो, धीरज धरो, बौरहवा नाई हो सकत है, सकियत हियर दिए तुहे खरती। तोहरे मजक्का सूझा है, मजक्का सूझा है। सोचत हिन कहाँ कुआं नारम काट के डार दिया हमार तीनों भौजी। हमरे अम्मा के नाई चलत है रे दादा। ई बताओ गुलब्बो, हम तुमसे बियाह कई लेइत यही लागे, लेकिन ई बताओ भाई, एको रुपया कहूँ कमाइत नाई है, तुहे लेके जाब तो काव खवाइब, काव पहिराइब, कहाँ राखब? देखो घसीटे, आधी रोटी खाई लियब, पेड़ तरे रह लियब, एक कपड़ा पहिन के जिंदगी बिताई लियब, लेकिन हम बियाह तुही से करब। हम तुहसे बहुत मोहब्बत करीत है, तोहरे बिना हम रह नाई पाइब घसीटे। हमार डोली उठी तो डोली नाई, हमार अर्थी उठी। गुलब्बो, ऐसा है ना, चलो यहाँ से भाग चलो, नाई तो तहर भौजी लोग देख ले हैं ना, तो तुहे हमें बन्हाई के टंगाई दे हैं रसरी पहिया। घसीटे, ऐसा है ना, हमरे भौजइया हमरे प्यार के दुश्मन हैं, दुश्मन। वनहन चाहत ही कहाँ हम बदनाम होई जाई और कहाँ हमें फांसी पे लटकवाई दिए। नाही, नाही, खूब रंगरलिया काटो, काटो रंगरलिया, काटो तू। बियाह तो तहार तई कई के आई गए हम। अरे भौजी, हमार बियाह न करो, हम बिना घसीटे के नाई रह पाए भौजी, हमार बियाह वहाँ न करो। हाय रे दादा, नाक पूछ त तू दुनिया देश जवार में काटेन हयू, काटेन हयू दादा, काटेन हयू। चलो, चलो आज घरे चलो, त बिहान तहार बताइत है हम। अब तू दहिजर पुता उल्टा हऊ, हमरे घर के ताई अगर देखाई गयो ना, त तहार बोटी बोटी काट दियब। हाँ, चल घरे चल, भतरा काटी, चल घरे चल, चल घरे। दखिनहा, इन्हें घिरावत लइके चलो, घिरावत लइके चलो, कटि कुटि जाए जब ये।